हाँ। इनका लिया जाई घरे। अरे नहीं यार। प्रधान भैया। हाँ। हमार टट्टी खाई जाए कि ना तू खाई जाए? पहले ही अरे जौन कुतिवा तोहार बिटिवा रंडीवा भाग के हमरे हियाँ आए, हमरे बेटौना साथे बियाहवा करे बा कोर्ट। अरे पहले बताओ, इस उम्र के अवस्था बियाह करे, हाँ? हाँ बाबू, करे तो। सब की लाठी नजर आवत है, दहिजरू के नातिन, तोसे कायदे से हम बात करत हई। हाँ। हाँ, कॉलोनिया यार, सुनिए यार, इसको बांट रही है यही। नमस्ते प्रधान भैया। भैया, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल बा? ठीक है, ठीक है। अच्छा। बैठा, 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 बैठा। ई बतावा। हाँ। सुने में आए कि सबके लैट्रिन बाथरूम सब कुछ दई देता टट्टी खाए खातिर। तो? तो हमहू के मिली कि ना मिली उली? देखा, जितनी आए रहे, बांट दे ही। तो हमका टट्टी खाना कब देता है? अरे, तोका फिर जब कबहू आई तो देबे। अच्छा। अब जितना जने घसीटुआ कहूँ, अब कितना जने तोका हम गिनाई है भाई। घसीटुआ निपुरवा ना जानित, हम इतना जानित ही हमका टट्टी खाना मिले चाही। अबे तो का अपने जेब में धरे है तोका दे देबे हम। बना केथा खातिर हमार टट्टी खाए गया ना। आवाज तो फिर वह सही से बोलू, फालतू बात ना करू, नहीं मोड़। बताओ प्रधान भैया। हाँ। हमार टट्टी खाई जाए कि नहीं तू खाई जाए? पहले ही बताओ, का हम गाँव भर के प्रधान बना है, तो सब तोहार टट्टी खाए बरे बना है हम? हम का जानी, लेकिन हमार टट्टी खाना तो खाई। अरे हाँ, हम सबके टट्टी, पूरे गाँव भर के टट्टी खाबे हम, ऐसे बतावत है। दुनिया टट्टी खाए या ना खाए, लेकिन हमार टट्टी खाना तो खाई गया। जितनी रहे बांट रहे, समझू कि नहीं? हमका तो नहीं मिला तोहार टट्टी खाना। टट्टी खाना नहीं मिला है यहाँ। का करी ना? सब हम बतावा, टट्टी खाबे हम एक। काहे ना? यहाँ आया है। काहे ना खाबे? ई बताओ, तोरे दुआरे तो लड़बा का हमसे तू? अरे, ई कहा कि आई तो देहा, तू आया है, चौ चौ कर टट्टी का तोहार हम टट्टी खाई जावे। बताओ, चलिए यहाँ हाँ तू। भैया ना, तबे तुम चिल्लाते तोरे ऊपर। चुप रह, तू फालतू बात न कर, बताओ। ए भैया, पहले बतावा, ए, आया है, चल के यहाँ आया है, लड़त यहाँ है। अरे देखा ना, कहा यहाँ टट्टी खाए गया। अरे बैठो ना, अरे बंद कर। अच्छा जी, ठीक है, प्रधान भैया, हम तोसे कायदे से बात करे। अरे, हिल गया। कायदे से बताओ, हमार टट्टी खाना चाही तो चाही, हम ना जानित कुछ, समझे कि ना? टट्टी खाना होना, जा अपन। काहे ना देबे? अरे भाई। ना मिली भाई, काहे भैया ना मिली? इनका आज ना पैसा ले ही, सबसे का हम ना दे ही। नहीं, मिली, मिली, लेकिन आई तब मिली ना। आई तो मिली। कई दाई बांटेन तो सबका देहन गाँव भर में, हमका देहन टट्टी खाना है। बतावत यहाँ आए कि काव काव करते हैं, देख रहे हैं। काहे ना काव काव करी, का बतावा तू हमका? किलाटे होई कि हम आज खोपड़ी नोच ले। तो किलाटी नजर आवत है, दहिजरू के नातिन, तोसे कायदे से हम बात करत हई। हाँ, कायदे से करती है, टट्टी खाए, खा कैले है। हाँ, हाँ, तोसे बोलत हई ना। बतावत यहाँ के हम चली, इनका टट्टी खाना हम चली करत रही। हाँ, हमका टट्टी खाना चाही तो चाही बस। ना मिले बोली, जा अपन। ऐसा ना मिले तो समझ लो तोहार नौकरी चला जाई प्रधान भैया। कैसे नौकरी चली जाए? वोट ना देही, कौनो गाँव के मनई वोट ना देही, हम बताई देत हई। वोट तो सब देता है, वोट तो देता है। चाल पे ना देही, हम कहत हई, जैसे तू बोलत है। अकेले देबे ना, बाकी हम लोग सब हैं, सब। हमरा वजह से कौनो गाँव के मनई ना देही, तो का और बतावा तू? तो का करबे, तो प्रचार करबे, कहाँ जाए? प्रचार करबे, अगर हमका टट्टी खाना ना मिले, तो हम प्रचार ही करबे। चला, प्रचार करे चली यहाँ। तब का करबे, तो का देखबे का? तू प्रधान है तो सबसे बोला था, तो हम बोले जानी थी। तो यहाँ आया है, चले जाओ भैया से, ना। अरे चली जाई, हम आए अपन हक ले, हमका टट्टी खाना चाही तो चाही, बस हम कुछ ना मिली उली, समझो कि नहीं, जा। ऐसा जिन बोला प्रधान भैया, ना हम घेराए के गाँव भर में लिया चलबे तोका। तू हमका घेराबू? हाँ। हाँ, तोरे हिम्मत। हाँ। आ हाथ लगाई दिखाई दे तो का करबे तू प्रधान भैया? चलिए, आ, हमका घेराए के ले जाइए। हम लिया चला पूरा गाँव के कह दे, देख ले, ये प्रधान है, टट्टी मांगे थे, वोट मांगी, हाथ जोड़ जोड़ के टट्टी खाना नहीं दे सकता है, ये न? जितनी पारे बांट दे, आई तो मिले रहे ना मिले, जा। कैसे सबको मिले तो हमका काहे नहीं मिले फिर? तो कर ना देबे, जा। काहे ना मिली हमका? ना देबे। काहे ना मिली हमका? आप रहिए, टाटा करे आया, ना देबे हम आए, पहले तोसे कायदे से पूछे है कि हमका मिली कि ना मिली, तो काहे नहीं कह रहा तू? पहले तो रटे लागे, टट्टी खाई गया, ये कह गया, हाँ, टट्टी खाई गया तो खाई गया, हम नहीं जानित कुछ। आया, ये किलाटी नहीं, अब तो किलाटी नजर आते प्रधान भैया। अब हम तोका भैया, भैया कहते, तोका हम किलाटी नजर आवत ही। अच्छा, चुप, चल, भागत चाहिए। हम भागब ना, हमका टट्टी खाना का हाजी बोला कि हाँ, हम देब तो देब, देब तो देब। ना देब भाई। कैसे ना देबा तू? हम ना देब भैया, हम ना जाब, हम बैठा पे चला। चला, तू बतावा। बैठ के बात करा। हमका टट्टी खाना चाही। तोका तो ना मिली, अब बतावा। जाब ना, ना जाब, ना जाब, ना जाब हम। हम ना जाब, हम बैठे बिना टट्टी खाना हम ले ना जाब प्रधान भैया। का हो माई, का बात भाई? ए दहिजरा के नाती प्रधान का बन गया बा, हम सबके गाँव में टट्टी खाना देस, हमका देबै ना बेटवाई। काया प्रधान ऐसन करबे तू? कैसे तारे जोर नहीं, सब बांट दे रही। हमार माई तवन फेर ही आए बाटे, लेकिन एक्को दाँव देख नाम नाई लिहा। बछिया इस मुँह बनाए के जौन है। बे, फालतू, फालतू बात न करे, समझे कि नहीं? काहे ना बोले हो? तो हाँ, एक बात बताई। हाँ। अरे करतूत जानी थी। तू के कर, तू के कर, के कॉलोनी नलका सब कुछ देत है। के का देई थे? सब, अरे ही के तू देत है, जौन मेहरारू टिकुली। लाली, लिपस्टिक लगावत, उन्हें जाके ऐसे देखबे, गांड मुंह बाई के, उन्हीं के देबे। तो सारे कहाँ तोरे माई के देखी? ए दहिजरा के नाती। तोरे माई के देखी हम? ए दहिजरा के नाती, ससुर, प्रधानवा आया। अपने मेहरी के जाए के देखा, वोट मांगे खोई, "ए भैया, ए बहिनी, हमका वोट दे दे।" खीस निपोर के चलाऊ बे बछिया से मुंह बनाए के। आय? तोरे माई के देखी हम ये बैठ के? अपने मेहरिया के दे। ए दहिजरा के नाती, तू हमका का देखबा? देखत त हम खड़ी है तोरे सामने, तू का देखबा हमका? देखा? आए हाँ यहाँ टिपिर टिपिर बेटवा माई लड़ाई आए हाँ। हाँ, हमका टट्टी खाना ना मिले तो हम ना जाबे गाँव छोड़ के। दा टट्टी खाना। जब तक तू प्रधान भैया ले टट्टी खाना ना देबा, तब तक हम दुआर ना छोड़ के जाब, चाहे जवन हो जाए। कब्बो न देब, तोका सब देबे न करब हम। हम चलते यहीं बैठे, देखी। बैठा, बैठा रही, तू सर मरी जाही आई, हमसे का मतलब है? अरे दहिजरा के नाती, आपन होश बचाई ले, ना जाना तक गाँव के मने अगर सुन गए ना तो ओकर चप्पल जूता से मारी ही एक वो जवन। का मारी है? अरे प्रधानवा, तय नाय, तोहार बपवा कबर से निकाल के आई ना, वह हमका टट्टी हाँ, सारे खाना लेहा, लेहा सारे, जाके हमरे बाप से कबर से ले आ, दे के ले लेहा, आया। सारे ना देबे तो बाप ही दे, दे, बैठा भी। मर जाबे सारे, तबो न देब हम। हम चलते ही बैठे, आ देखी कैसे नाई देते। चाहे मर बिला जा, हम देब ना तोहका, चाहे लोन हो जाए। ई बता, दहिजरा के नाती ना देबे त? ना देबे हम। ना जानते तू के का खातिर हम मांगत ही? हम का जानी? अरे जौन कुतीवा तोहार बिटीवा रंडीवा भाग के हमरे हियाँ आए, हमरे बेटौना के साथे बियाहवा करे बा कोर्ट में। होश से बोली, बिटिया सिटिया का नाम ले हो जी, नहीं ठीक है ना हो। अरे तो नहीं इज्जतदार होता तो अपने बिटिया पूछ ले ना बोलाए के। बिटिया के फालतू कुछ कहो जी। अरे दहिजरा के नाती, बोला अपने बिटिया के पूछ, बोला दहिजरा के नाती अपने बिटिया के। बोला इज्जतदार ए, होता। अरे यो, यो, हरामजादी, का करे यहाँ, का करे यहाँ, का करे यहाँ तू? पहले बताओ, का करे यहाँ तू? करे, पहले बताओ, ये उम्र के अवस्था बियाह करे, हाँ? हाँ बाबू, करे तो। ई से कोनो लायक कमाई? तो ओकरा दे हमरा, हमका जनाता तो लायक के है। लायक का है? जा मारा ही चाहते, बतावे चलिए, मार तो हमारा नाक तो कटा दी हो। अरे, कितनी बड़ नकिया है। नकिया? एक बीतक ये है का? लागत है बेटवा सुपंखा वाला नाक लेके आई है। मार क्या सब दे? दबा तो लक्ष्मण पेलाट दे रहे ने, कट गए रही। अरे लक्ष्मण पेलाटा या ना पेलाटा बेटवा, हम पेलाटा जरूर इनका आज। हमरे बुढ़िया के लाइटिंग देहा नहीं तू। तू बुढ़िया के नहीं दिन तो? यही वजह से करी। यही वजह से करबे भाई हम। अच्छा, ई में तू शादी कैली हो? हाँ, हम कोर्ट मैरिज कैली है। कैले है, अब का करबे? पहले ही बताओ, ई कौने लाए बाई? तोहका ना जनाई, हम से तही ने। फूंक दे तो उड़ जाए, देखा तो ऐसे बाल लपट रहा के कौनो किरिया के भाई के बियाह करे यहाँ तू। चाहे जैसे होए। नाक मत कटाई जाऊ बारू। आपन देखा, कुकुर ऐसे मुंह आए, घां, घां, घां करे है। चलो जा साल है, एक चमड़ा डाइन दे पर। हमरे बेटा के ऊपर तो हाथ उठा दिन प्रधान भाई, ये ना जान ले तो हमारा हाथ उठ जाए फिर। एकर जान फालतू बात तू बीच में दिया हुआ है। आ समधी की तरह है, समधी एक तरह रह जाए, अब डाउन हो जाए समधी। आ हम ही कहत है, उसरे में भेजब फिर बिटिया के तोहरे। काहे उसरे में जाई? नहीं, अब चले, टट्टी खनवा दई दे टट्टी फिर। खनवा दई देते, आ? जान ले समधी, इतना प्यार से इहे तोसे खाते बोलत तो मांगत ही ना, का जरूरत है तोर तेल लगावे की गाड़ी में? ओहो। बेटा, मतलब हम, चलो ठीक है। ठीक है, समधी, सुना, सुना। ठीक है। देखा समधी, दई देबा त इज्जतौ बचा रही, तोहरे बिटिया खातिर हम मांगई आई। इतना झगड़ा ना करी तोहसे। अरे हाँ, ये तो सही कहत है। हाँ, तो ई दिमकवा में काहे नहीं लिया आया फिर? सही कहत है, मगर अब का बतावा जाए। ठीक है, मिल जाई, चला हम सब बनवा देब अब। हाँ, ठीक है, फिर हम चल सब जाए। बनवा देब, कॉलोनी मतलब मिली, लैट्रिन फैट्रिन सब बनवा देब। हाँ, कंप्लीट करे, तोहरे बिटिया रही, एक जान ले। चला, ठीक है। हम बुढ़ाई दिन मरी उर जाबे, तो का हम ही रहबे का सब दिन? नहीं, चला, ठीक है, अब सब कह देब तोहार। ठीक है, जाता ही फिर। चला, चला फिर, याद रख। का रे प्रधान जी, हाँ। इनका लिया जाई घरे? अरे नहीं यार, जब शादी हो जाई तो फिर लिया जाए अपन ना। अरे एक रात खाते जाए देते हैं। हाँ, सारे नहीं तो एक रात भर लिया जाता है। चल बिटिया, अबे भाई शादी होई, बारात आए तो ढंग से विदाई होई। ये खातिर कोर्ट मैरिज ये करे है। अरे सारे जनवावे बड़े जोने सब जान जाए कि हाँ अपन प्रधान बिटिया भी देहन। अच्छा चला ठीक है, हम मान लेते हैं प्रधान भैया, ठीक है? हाँ। माई कह दे एक रात खातिर जाए दे, फिर लौट जाए सबेरे। जाए दे समधी का भो। अरे नहीं, ऐस कहूँ ना हो चाहिए ना, जोने सब जान जाए कि हाँ बिटिया भी देहन अपन प्रधान। अच्छा ठीक है, हम समधी हम जाते हैं, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है, हम चलते हैं। चला, चला, ठीक है। टट्टी खनवा याद रखे रहे समधी। ठीक है, ठीक है। ठीक है, जाते हैं। एक रात हट, हट।